काव कहे, मोरी मैया, इतना भिनौखा होई गए, लेकिन केहू जनी नाई उठती हैं, हमहू नाई उठब। हाँ, अब हम उठ पड़ा तो हम एक बर्तन माजे परी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, दखिनाही, ए दखिनाही। देखत हो भैया, देखत हो? अरे घोड़ा बेच के सोवत है, जवन खर्राटा मारत ही, जरा जाए तने गर्मियों हमरे तो नींद नहीं आवत है। अब ये देखत हो कैसन खर्राटा मारत है। हमहू चली था सोई, हमहू अकेले उठब नहीं। हाँ। अरे, बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। लागत है मजाक करती हैं। हाँ, हमहू बड़ी होशियार ही, नहीं एक ठो होशियार नाई ही। सोचत ही कि ऐसा हो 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 करब, तो ललका उठ परी है, अपन चौका बर्तन करी है, हम टर्र मारे सोइब। तो हमहू होशियार ही, हमहू परी रहा मारे खाही के। हाँ, सब उठिए तो हमहू उठब नाई, सब नाई उठिए तो हमहू नाई उठब। देखत हौ, एक जनी बगलिया घोड़ा बेच के सोवती हैं, काव कहई। नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, नाई जाब, घर छोड़ के नाई जाब। अरे बड़की जिज्जी, के कहा था तुम्हें तो छोड़ के जाओ? मने तोहार घर द्वार हो, काहे छोड़ के चली जाबो? हाँ तो सुन, हम अभी घर कब्जे आइल हन। अब हम मोटका के देही पे सवार भएन तो मोटका के कुल चीज हमार। नहीं समझो तो ना, तो नन का हम बर्बाद कई के छोड़ा, बर्बाद कई दिया, बर्बाद कई दिया, बर्बाद कई दिया, बर्बाद कई दिया। अरे ललका जिज्जी, ई तो बड़की जिज्जी का आवाज नहीं लागत है। लागत है बड़की जिज्जी के ऊपर कोनो भूत प्रेत होई गए का? ई बताओ, हम ऐसे चिढ़ाइबो, ऐसे भी रहिबो, हम बर्दाश्त करब? हमारे सामने तोरे सब आम खाबो, तरबूज खाबो, खीरा खाबो, हमें नहीं देबो? अरे बाप रे दादा, ये तो लागत है बहुत जाबिद है। महाराज, ई बताओ, जैसे अमवा, तरबुजवा, खरबुजवा ले तो ठीक रहा, लेकिन दखिनहा सुरतियो खाती हैं। नहीं, हम शुद्ध आत्मा है, शुद्ध आत्मा रे, शुद्ध आत्मा है, शुद्ध आत्मा। हम ई गंदा संदा चीज नहीं खाइत, नहीं खाइत, नहीं खाइत, नहीं खाइत, कहित है, नहीं खाइत है। खेतों में चली जा, देख ले, जहाँ तमकुइया अमकुइया फैलावा रहा था रोडवन के किनारवा, ऐसे हम देखे ही अपने आँखी। वहीं जाते कुल लड़कवे टट्टी के आवत है, छोटवर के ओकरे बाल लग जाते, वहीं शौचावत ही, तमाम कुल गंदा फेंका रहा था। हम नहीं खाब, वही सब जे रोडे पर की आवत जाते तो थूकत है। हम गंदा संदा नहीं खाइत, नहीं खाइत, नहीं खाइत। अरे महाराज, जब हम नहीं खाते तब ना खाओ। हाँ, हमें इतना डरवावत का हो? बताओ, ये हमारी एक पुड़िया बचबे करी, नहीं खाबो तो। ई बताओ महाराज, तुम कोई अमकुइया नहीं खाते हो, तो औरो कुछ चलत है कि शुद्ध शाकाहारी हो? और का रे पागल, और का पूछा चाहती? दारू वारू पूछा चाहत है? महाराज, अब समझ तो गयो, न हुआ तो खोड़ारे ठेकिया पर से उहे मंगाई देई। सुधर जाओ रे, सुधर जाओ, सुधर जाओ, सुधर जाओ। सरब होए पिया हमारी हाल भई रहा, हमार किडनी, गुर्दा, फेफड़ा कुल सरी गए, खत्म होई गई रहा। हमार घर दुआर, खेत बारी, जर जमीन कुल बिकी गई रहा। तब आज हम मरे न, तभी हम दूसर शरीर हेरित है। अरे महाराज, एकरे मतलब आप आत्महत्या किया रहा? आत्महत्या? आत्महत्या करे खातिर हमें मजबूर कई गए रहा। मेहरारू का गहना गुरिया जेवर कुल बेच के खत्म कई देन, पी डारे ना। ओकरे बाद मेहरारू हमें मजूरी धतूरी कई के कमाए के लायक नाई दीस। ठीक है, पिए खातिर तब हम मारेन वका, तो छोड़ के हमें भाग गई। एकरे मतलब हमार आत्महत्या नहीं किया ना, हमार आत्महत्या कराई गए रहा। मान गए महाराज, मान गए ना आपका, मान गए ना हम। जब मरे पर इतना परेशान करत हो, तो बताओ जीते कितना परेशान करत रहे होबो। जीते, जीते से ज्यादा हम मरे परेशान करित है। ते का, जे जे हमें सिखाइस रहा दारू, गांजा, भांग, सिगरेट पिए खाए कहिया, तेकर तेकर हम घर बर्बाद कर दिया। हमार मेहरारू चली गई, हमार लड़के चला गए। महाराज, पियत रहो कि नाई पियत रहो, एकरे लिए हम पूछ लियन, हमसे गलती होई गई महाराज। मेहरारू वहरारू आपके चली गए, अब आप जियत होतो तब कुछ सोचबो करित हम। अरे ललकी भतरा काटी, जाओ ललका भतरा काटो, तू भूतो परेत के न छोड़बो। ये चार बार आगे झुलाई के, ये चार बरवई तहार है कातिल। अरे चुप भतरा काटी नहीं के, यही चार बरवई से तो हमार कुल खर्चा चलत है। अरे दादा, ई बड़की अम्मा का होई गे? अरे चुप भैया, चुप, बड़की अम्मा के जानो चुड़ैल लपटियान है। लाओ हम्मै पूड़ी दियो, सोहरी दियो, हलवा दियो, लाओ हम्मै चढ़ाओ। अरे महाराज, बहुत बढ़िया बात कहो ई तो, हमरे मुँह में पानी आई गए। ऐसन है महाराज, कुछ दिन का मौका दे दियो, गेहूं धोए हुए नाई, धोए हुए पिसाई लेई, तो गौवा भरे के जनाई दी, सभे वही लागे चढ़ाई दिए। नाई मानब रे, नाई मानब, नाई मानब, नाई मानब। हम्मै तब तक खवाओ 2 किलो रोज आम, आम खाब, आम, आम, आम खाब, रसगुल्ला खाब, और हम चाट फुल्की खाब, हम्मै खवाओ। अरे महाराज, जब इतना जोरे चिल्लाबो तब तो खवाई पड़ी। लेकिन एक बात है महाराज, हमार तहार जोड़ी जमी गए। जवन हम्मे नीक लागत है, तौने तौने तुहू नीक लागत है। अरे हे करुआ, तोका भगवती माई लइका चली ना दहिजर पुतऊ, बोल लिबिर लिबिर बोलत हौ। ओ तमाचा मारब गन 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 नचबो ही लागे। नाही, नाही, ई लड़िका सही कहत है। जतना बदमाश हम रहन, उतना बदमाश ई लड़िका है। महाराज, तोहरा कहूँ चक्कर चलत रहा? क्या बोलता है बे? कैसा चक्कर? अरे महाराज, आप कहो दतिया हमसे मिलत है, तो हम कहन किया जाने कहूँ चलते हुए। लेकिन एक बात सुन ले ललकी और दखिनहिया, हम मोटका देवी के ऊपर हई, इनसे काम न कहे, काम न कहे, ये कौनो काम नहीं करिहैं। सुबेरे 9 बजे तक सोइहैं, रात में 2 बजे तक जगिहैं, लेकिन कौनो काम नहीं करिहैं, नहीं करिहैं, नहीं करिहैं, नहीं करिहैं। अब ई कवन बात हुए महाराज, सबसे ढेर ये नहीं खाती हैं तो कमो न करिहैं ये। हे ललकी, लागत है इन्हें को कमो न करे पड़े, कुल नीक नीक खाए के चाही, बबो मेर के चक्कर तो नहीं दौड़ाए ही। दखिनहिया सही कहे रे, हमहू कुछ सक्के दबाए है पकड़ के। अरे दादा, के शक करे जाए भूते परेते के बात है, नहीं तो कहूँ सही निकल जाए तो पता लगा हमारी धई धमक उठी। जाने नहीं, जाने नहीं, आज हम काहे आयन है? आज हम आयन है यही के नाते। 7 बज गई रहा और तोन्हन एकरे पटीदारी में सोई रहिउ। अरे शुक्र मनाओ कि हम खाली आयन है, आइंदा अगर एकरे बराबर सोयू दुइनो जनी, तो दुइनो जनी पकड़ के चढ़ी बैठब। नाही, का बोलत है, महाराज, हम इनके बराबर नाही सोई रहन। ये खटियावा से एक हाथ ऊपर ऊंच रही, हम एक बित्ता नीचवा खाल रहन। सुन रे, सुन, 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 सुन। तै एकरे मोटाई के मजाक उड़ाए है, मजाक उड़ाए तोका हम भसम कइ दिया, भसम। अब महाराज जी, कवन बात हुआ, कुछ बोलहु नाही दिया, बोलहु के लिए मजबूर किया रहा, हम का करी दादा? अरे, ई का होइ गया हो? कैसे अस्त व्यस्त बैठी हो? ये कौन नरकंकाल आ गया भाई? हाँ, कौन? तू हमें पहचानती नहीं हो, आय? माने तू हमें पहचानती नहीं हो? कौन आ गया, कौन आ गया बोलती हो? अरे हे बड़े जने हे, अरे कहूँ का महाराज हुआ पकड़े हे, नहीं आए इनके ऊपर। बहुत, बहुत बात का बतंगड़ ना करो बड़े जने, बहुत ना करो। अच्छा, अरे तो भैया महाराज से तनी मिलवाई दो, साक्षात भेटाई ली तो हमार तो जिंदगी तर जात। किया वो तो भला इन्हें काबू किहिस मोटका का? ये मानव कंकाल कौन है? कौन है? अरे महाराज, ई नहीं मोटका देवी के आदमी हुए। हाँ, तो इससे कह दो कि ये रोज मोटका देवी का पैर दबाया करे और खाना बना के उनको खिलाया करे। पकौड़ी, समोसा, चाट, फुल्की, बर्गर, पिज्जा, चाउमीन सब उनके लिए लाया करे। चप्पल, जूता, कपड़ा अच्छा अच्छा सब उनके लिए लाया करे और रोज 500 रुपया उनको दे। बैठ जा मानव कंकाल, बैठ जा। अरे, ई बताओ, मेहरारू हमार हुए मोटकी, गोड़ दबाई ना दबाई, सेवा करी ना करी, खियाई ना खियाई, वह महाराज आपके का जात है? मोटकी के खुश रखबो तो हम खुश रहब, और मोटकी के तकलीफ देबो तो हमें तकलीफ होइ जाई, तो हम बर्बाद कइ दियब, तू बर्बाद कइ दियब। अच्छा, अच्छा, मतलब मोटकी के तकलीफ देब तो तुहें तकलीफ होई। कलुआ, तनी हकिया उठाए लाओ भैया तो। बड़के बप्पा, हम नाई जाब। हाँकी का होई? हाँकी तो नाई कहने चढ़ावे कहिया। एक बात सुन ले मानव कंकाल, हमको हाँकी खेलना पसंद नहीं है, नहीं है। अरे महाराज, हम हाकी खेले के नाई कही थई। ई मोटकी कहिया मरबे रहे हम चार छह हाकी। बहुत दिन होइ गई, सेवा नाई करत ही महाराज, आप ना परेशान होयो। काउ कहे बड़े जने कहिया, तनिको समुझन के नाई है। अच्छा ए बड़े जने, उठ के जाओ से जाओ, जाओ नहीं कहूँ गुस्साई जइहैं महाराज ना तब समझ में आई जाई। देखा तो भैया, हमार मना कहता है, चार हाकी दिए भाई, नखड़े किए हैं, अब इनके नखड़ा उखड़ा जाए झरी, अब इनके बैठ के गोड़ मीजब, तब ये खुश रहिहैं, अत्ती ये बढ़ी गई हैं। अच्छा हे बड़े जने हे, जाओ से जाओ, जाओ तू नहीं तोहरे जाती पूरा गांव चौपट हो जाई। काम करे के ना कहो, हम सब कइ लेब, जाओ तू यहाँ से। तब करो, हमें का? हाँ, हमसे तो भाई नहीं कुल होई। ये आदमी बहुत बोल रहा था, इसको तो मैं मिटा दूंगा, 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 दूंगा। महाराज, बहुत दूंगा, दूंगा ना करो, वो पहले से मिटाया, अब उन्हें का मिटाई पइबो। ठीक है, लेकिन अपना अपना काम सब याद रखना। अब मैं चलता हूँ।